नमस्ते कलेक्टर साहब। हाँ, बोलिए, नमस्ते। सुने हैं कि जौन है हमरे हियाँ के नया कलेक्टर साहब चार्ज लेहे हैं, तो हम कहे जाई बधाई उधाई दे जाई। हाँ, बधाई तो आप बाद में दीजिएगा, लेकिन पहले बाहर जाइए आप और पर्ची लेके फिर अंदर आइए। चौधरी के साथ मजाक? नहीं, मजाक वजाक छोड़िए, आप बाहर जाइए और एंट्री लेके अंदर आइए। अच्छा, ठीक है भाई। हमें मंत्री, विधायक से जौन है कतौ इजाजत लेके नाहीं पड़त। तू तो एक छोटा सा कलेक्टर है, कलेक्टर से हमें इजाजत ले बदे हम आज इतना ही है। अरे, मंत्री और मिनिस्टर का वो नहीं है, ये कलेक्टर का ऑफिस है, आप इजाजत लेके ही आइए। चलो। चलो भैया, पर्ची लेके आवे के पड़े। काहे न जौन बा रंगिया था? हाँ, भाई जी का? नाही, रहे देबे। का करी, अंदर बुलाई इनका? आवे दे, पर्ची लेके आवे। हाँ कलेक्टर साहब, अब तो पर्ची लेकर ही आए अंदर। हाँ। अब तो बधाई दे सकी थे ना। हम अजनबियों से हाथ नहीं मिलाते। हाँ। आता छवा गोली पेल दे, तो जनिए चला जाते हैं। नहीं बेटा, अबे नहीं। ठीक है। हमें खड़ा होई के कलेक्टर साहब बात करब अच्छा ना लागत। हम अजनबियों से ऐसे बात नहीं करते हैं और ना किसी को यहाँ पे बिठाते हैं। शायद कलेक्टर साहब आप भूलत हैं, हमार नाम गड़सू चौधरी है। आपका नाम गड़सू चौधरी हो चाहे लड़सू चौधरी हो, इससे हमारा कोई लेना देना नहीं है। आप हमारे प्रकोप से डरिए। नहीं, डरिए तो आप डरिए, ये कलेक्टर का ऑफिस है, गणसू लणसू चौधरी का इसमें कोई लेना देना नहीं है। हमारा नाम राजपाल चौहान है। कलेक्टर साहब, आपका नाम राजपाल चौहान है ना? हमहू चौधरी खानदान से ताल्लुक रखी थे। हाँ। हमारा खानदानी सिलसिला ननकू चिकवा से मिलता जुलता है। कलेक्टर साहब, हम छिनियारपुर के ना बहुत बड़ा जमींदार है आदमी। हम भी राजस्थान के राजा महाराजाओं से ताल्लुक़ रखते हैं, वहाँ भी हमारी बहुत सी ज़मीनें हैं। और आपके जैसे जमींदार हमारे यहाँ नाली नर्मदा साफ करते हैं। कलेक्टर साहब, आपके जैसे ना कितना कलेक्टर आए ना, कितना चला गए। हम तुम्हारा मतलब समझ गए हैं। हम वो कलेक्टर नहीं हैं जो आप समझते हैं। हमारे एक हाथ में पाइप रहता है, दूसरे हाथ में ये इस्तीफा का लेटर रहता है। हम कलेक्टरी रोजी रोटी के लिए नहीं करते हैं। कलेक्टरी तो हमारा एक बस खाली पेशा है, और बाकी ये बात तो दिल्ली तक मशहूर है। जिस दिन हम ये कुर्सी पे बैठ के इंसाफ नहीं कर पाएंगे, उस दिन ये इस्तीफा दे देंगे। अच्छा, हम समझ गए कलेक्टर साहब। अब वो दिन दूर नाहीं ने कि तू कलेक्टरी से बर्खास्त होब। और जौने समय बर्खास्त होब ना, तो उसी कुकुरो बिलार जहर में करही, मनई के तो बात छोड़ा। और वो घरे सुअर ये सरबे वहीं, ठीक बा? ई चौधरियाना है, हमेशा चले, हमेशा चौधरियाना, हमेशा विजय रहत है। यहाँ कलेक्टर कितना आयन, कितना चला जात है। जब तक कलेक्टर का चार्ज है, तब तक हम कलेक्टर हैं ही। वही तो आपको बता रहे हैं। चौधरियाना ना हमार विरासत चौधरियाना है, विरासत में मिली हुई। हाँ, तोहरी की न्याय जगह जगह छुछुआए के हम कलेक्टरी नाय पे आए। हाँ, चौधरी के शान हमेशा चौधरी रहत। समझे? कलेक्टर का भी एक चौधरी से कोई कम नहीं होता। हम एका जान गए, बड़ी इज्जत के है तू। फिर मिलब हम तोसे। हाँ, ठीक बा? जाइए, जाइए आप, जाइए। ठीक बा, धन्यवाद।